चली भैया, खाए वाली बने बने लेहन, का बताई। ये जान लिया, जितना सामान देखत हा, जितना बोरा म चाउर, पैकेट म आटा, जितना देखत हा, बनी रहा हमार माई कि जौन हमरे अलगौझी पे हमका साथ देहे हैं। हम अपने मम्मी के फोन कइ के बताए रहन, हमार जेठानी हमें अलगवाए देहे हैं अम्मी, हमार उनसे एक्को बनत ही नहीं जाना है। जब से आज 5-6 साल से आवत जात है, तब से हमरे जियरा क सतगत कइ डावती हैं। हाँ, नहीं तो बनाइ के खउबो करी और पेटो नाही भरत रहा। तो आज हमरे कुछ रहा ना है भैया बाबू, तोरे सब जौन है एका बहुत माइंड से ना लिया जाए। आज हम इहे निच्छे भात चुरे रहन है, यही में नून वून डाल के, आ जौन है तनका तड़का उड़का लगाए के, तो आज ये खाए लेत है। हमरे एक जने यहाँ का चौराहे बाजिन से ना छुट्टी है अब, लेकिन माई दादा बियाह गौन के महतारी के बताए रहन, तो महतारी एकदम अलगौझी तो साथ दे दिए है। लेकिन अब का हमेशा ऐसन थोड़ो बोरे क बोरा चाउर और आटा और सगरो चीज, सकल चीज पठे देइहैं। यह जान लिया, सकल चीज हमार महतारी देहे बा, सकल चीज, पाँच बोरा चाउर, आटा, कौनो चीज के हमें कमी ना हुए दिही। कहीं बिटिया तू घबरा ना, जौन है हम सब चीज पठे देबे। अतरा सामान भैया सब गाड़ी से लद के आवा। चली भैया, भूख लागे है, पेटवा एकदम कलहरत है एकदम, जान लिया सुबेरन से टहलिम बाजी है। अबहीं के ये फुर्सत में आई। जौन मोहारा देखत है, ई मोहारा हमारा, अकवा मोहारा हमरे जेठान के आटे। तवन से हमें कोनो ले लादे खाइए ना ना। बीचे में जौन उज्जर उज्जर पट्टी देखत है, यहीं से निशान है। वारी से वह आपन आवे जाए, यहरी से हम आपन आई जाई। भले है बलगौजी होई गए, मौक भले है। चली खाए वाली भैया बतवा, नहीं तो जौन है बतियाते रह जावे हैं, नहीं तो। भतवा तो बहुत सुंदर महकता है, एकदम गरमे गरम है। हाँ, चम्मच चम्मच ले ली, नहीं हथो जरिए हमार तो का करबे, जौन है यही गरीबी में आटा गील होई जाए हमार। दुलहिन, ए दुलहिन, अरे ए दखिना दुलहिन बहिनी, अरे बच्चा केहू आ घरमा? अरे बच्चा केहू हुआ तो बोला हो, तोरे मोहरवा तो केहू हइये नहीं ना हो, कहाँ गइन सब? अरे एकदम सूना परा है, कहाँ चली गई हो दुलहिन? तू तो कोई रोज से मोहरवा देखाबे नहीं करती हो दुलहिन। अरे दैया, जई मुँह म कौरो न डावे पाएन, और ई बुढ़िया बहुत टोना लगावत, बहुत टोना लगावत है। काव बताई है, नहीं तो कहूँ रंगा अंगा लगावे त ना आई गई है नौनियो। है, जिनके जो बूढ़ा के कुछ घटा थे भतरा काटो, तब ये चला थी, बाकी ये कहूँ आपन दर्शन ना देखौती। है, काव करबे करी, मैं मन कहता भतवा तो पिछवा लुकवाए दी, नहीं तब आई जइहें तो एकदम जान लिया भैया कि झरौता पड़ जाए पेटे में। आवा, आवा, ए बूढ़ा, आवा, ही चली आवा अंगनवा में, कहीं बैठी है। आ मोहरवा पे के रहे हमरे के, अलगौझी होई गए अब। अब केहू मोहरवा दुअरवा ना बैठे, नाही तो हम दुअरवा रेंगी रेंगी करत ही रहन है। आवा बूढ़ा, आवा। अरे ए बच्चा, तोहरे मोहरवा तो केहू हइये नहीं बाई हो। कहाँ के सब चला गई ना बहिनी, दखिना दुलहिन? ई कैसे तू अंधेरवा में बैठी आ हो? आय बहिनी, कुछ तो समझ में ए बहिनी, बहिनी ए दखिना बहिनी, नहीं कारू न बहिनी, बड़ी आस लइके तोरे लगे आई है। बहुत हमरे यही साइत दिक्कत तकलीफ चलत है बहिनी, बहुत दिक्कत तकलीफ। अरे का होइगा बूढ़ा, बताउबू तो, तू तो जौन है रोवे के मुँह बनाए हा, कुछ बतावा, का होइगा, का होइगा? अरे बहिनी, अरे बहिनी, दखिना का बताई बहिनी, पतोहिया के हमरे लड़का पिरात बाई हो बहिनी, चचरिया, अक्को पैसा घरे आए ना, अक्को पैसा ना रे बहिनी, अक्को रुपया। जौन दाऊ ठाकुर रहे बहिनी, वह चला गए अपनी दुकानी पे बार बार बने में। अब बहिनी, ये जान लिया, ऐसे आई एक महीने से बदरी चलती रही, हमरो कोनो कर कमाही ना है भवा बहिनी, कोनो कमाही उमाही मार भाई ना है, कहूँ रंगना अंगना लगावे गबे नहीं बहन। अब बड़े रोज से बहिनी तोहरो घरे नहीं आए, नहीं तो कुछ 10-5 के कमाई हो जात बहिनी। वही खातिर आई रहन बहिनी, 500 रुपया हुआ थे, 1000 रुपया हुआ बहिनी, दखिनहा तो वह हमका उधार दे दे तू। और एक सवैया चाउर बहिनी, एक सवैया चाउर। हाय भागा बूढ़ा, तू गजस बल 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 रुआवती है, लेनी जवान है। तोहरे रोवे तो एकदम बज्जर फाटी परे, दयू बहराए परे, यही मेर का रुआवती है। आय कुछ मेहनत करा करा खा, तू चाउर उ देखत यहाँ गाड़ी पे लद के आवत, हमार महतारी बैठे बा सब। हम मौके पलगानी है, हमरे खुदे कंगाली छाए बा, देख लेनी हम यह निच्छे भात चुराए रहन सुख है, वह नोने से खाए जात ही पीस के। आ जौन है तुमका हम कहाँ से चाउर दे दी? हमरे एक जने यहाँ वह जौन है, उनका चौराहन से छुट्टी नाही ना, और यही में तू आए गए मांगे। अबहीं दुई करछुल तेल तुहें देहे रहन है, और एक कटोरिया नून, और एक मूठा झूर मिर्चा हमारे लइके गए रहू। अबहीं ले तू हमारे दिहू ना, और पचई बेरा तू फिर मांगे चली आयु। तो बतावा, यस कहाँ ले दे दिया बे? और पहिले रहा बूढ़ा, तो बूढ़ा बुढ़ऊ कमाही रहा, तो तुहका हम उधार बाड़ी दे देत रहन। अब हम गए न लगाए, तो अब हम अलगाने पे हम भाई वने वने उधार न दे पउबे, इतना हमरे नाय भगवान वने वने बरसत हैं। जही मेर के तुम आगे चले आया हा, वही मेर हम तुमका दइ दी। रोवा चाहे भाई गावा। अरे जा बच्चा दखिनहा, अरे जा बच्चा दुलहिन दखिनहा, दुलहिन बहिनी, ऐसे चाहे आस नाई लगाए रहे, जही मेर के तू नहिकार देहू बहिनी, गरीबे दुखिया के बहिनी, सुना करा। बहिनी, पहिले तो कितना बढ़िया बोलत रहू, कितना नीक बोलत रहू बहिनी, कौनो चीज नाही नाही करत रहू। जब हमरे ढेबरी मतिया ले चुकत रहा तो तोहरे लगे आवत रहेन, तोहरे बूढ़ा के चुप्पे, और तू हमका ढेबरी में भर भर तेल दइ देत रहू बहिनी, मटिया के तेलवा, जौने से हम बहिनी चुल्हवा बार के खबवा बनावत रहेन। ए बहिनी दखिनहा, यहू मौके पे साथ दइ दिया बहिनी, नहीं हमरे पतोहिया के बहिनी कुछ होइ जाए हर बार बहिनी, तो फिर बड़ी दिक्कत होइ जाए बहिनी। ओकरे जिंदगी मौत के सवाल है दखिनहा बहिनी, जिंदगी मौत के। आए भागा बूढ़ा, चाहे तोहरे जिंदगी मौत के सवाल हुए, चाहे जौन हुए, पहिले तू हमार दुई करछुल तेल, एक कटोरिया नून, एक मुट्ठी हमार झूर मरचा, पहिले एतरा तू हमार लाइ के दिया, तो तू चौथी बेरा हमरे मुहारे आयो मांगे, जानियो? और तुहें मांगे के हो तो जा तू न उनसे मांग लिया, हमरे जेठनिया से। का हमहिन से मांगे आवत हू दौड़ दौड़, हमरे कौनो बिल्डिंग फूटी बाटे? हे लेनी जवन है, जौने देखा वह मांगे चली रही हैं। आ कभई त नाय ना कि छूछे छैया वैसे तू रंग लगाए दिया, सीधा पानी ना लिया, तब तो तुमका जानी। ओकरे ताई तू जौन है नाउन ठाकुरी नाय बनतू, एकरे ताई जौन है पट्टे चली आवत उधार मांगे, एकरे ताई कहबू हम तहार जौन है परजा पवन होई, हम तहार नाउन ठाकुर होई। भाई, ई तो काम न चले यस। हैं, एक हाथे ताली नाही बाजत, एक हाथे लई जा तो कहे हाथे दिए सीखे रहा जा, कहे हाथे न दिए सिखबू भाई तो केहू देवे न। तो हम बताइ दिए थे भाई, हम दे ना पउबे, अब हमसे जबरदस्ती ना करा। हाँ लेनी, नहीं अगर हमरे गुस्सा लाग गए ना तो फिर जाना तू कि हम केहू के छोड़ी के ना जाओ, हम बूढ़ा बूढ़ी के ना छोड़ेन तो हम तुहू के ना छोड़ब। हे बहिनी दखिनहा, बुढ़िया के बहिनी नहिकारा न बहिनी, ये कहे भला कइ दिया बहिनी, ऐसे ना करा। दखिनहा बहिनी, कब्बो तोहरे दुआरे से हम छूछे छैया नाही गएन बहिनी, कब्बो तू हमका नहिकारू ना है, अब आज तू हमका नहिकार दिए थी, ऐसे ना करा। हे बहिनी दखिनहा, अरे बहिनी दखिनहा, सुन लिया बहिनी बुढ़िया के। अच्छा, ई बतावा, तू आज 2 महीना से रहू कहाँ? आज तक लग तू ना देखानू, उधार लइके चली जात हू, 2-2 महीना तू आपन मुँह देखावे नाही अउतू। और जब तुमका मांगे क होत है, जब तू भल चली आवत हू मुँह देखा, जब तुमसे कहत ही हम अलग होई गए ही जेठानी से अपने, हमरे लगे रती चवन्नी कटी चवन्नी नाही ना, जब तू का हमसे जबरदस्ती लेबू? और रुपया हमरे एक्को ठी नान, हमरे एक पैसा हमरे कहूँ बैंक बैलेंस ना है ना कि हम तुमका दे दी। और तू बतावा, हमरे से जबरदस्ती तू मांगती है, जबरदस्ती के तो सौदा आटे, ये मेर ना करे के चाही, जानियो? और जा बूढ़ा, चली जा, हम इहे कहब, तुमका मांगे क हो जा हमरे जेठानी से मांग लिया, हमरे बूढ़ा बुढ़ऊ से मांग लिया, हमरे मिले केहू हइयो ना है ना। बूढ़ा उनके मिले चली गई, एक नवा चाउर गोहूँ नाही देहे हैं, वह कोटा के भात चाउर मिला रहा है, तो वह हम चुरई के खात ही आज 10 रोज से। अब आज हमरे महतारी के राशन आज हमरे घरे पहुँचा बाटे, जाने वह तुमका देखात है। अच्छा ए बहिनी दखिनहा बहिनी, ई बतावा बहिनी, जौन मास्टर रहे बुढ़ऊ बहिनी, मास्टर साहेब बहिनी, वह केकरे मिले आए बहिनी? तोरे मिले ना आए, जेठनिया के मिले आए का? तोरे मिले होते बहिनी, कह दिए के रहा तू का, एक साल हम खवाओ, एक साल तू महीना खवावा, नहीं बहिनी, 6-6 महीना के बहिनी पारी बांध लिया, 6 महीना तोरे हियाँ, 6 महीना उनके हियाँ बहिनी बुढ़ऊ रहे। ई बतावा बूढ़ा, हमरे घरे के बात बात कहीं आटे तो तू हमरे घरे के पारी पारा लगउबू, 6 महीना उनके हियाँ, 6 महीना उनके हियाँ। आए महतारी बाप हुए, सास ससुर हुए, चाहे हम खवाई, चाहे वह खवाए, चाहे हमरे हियाँ रहे, चाहे उनके हियाँ रहे, तुमसे कौन मतलब है? मने जो तुहें नहिकार देहेन तो तू चली जा बस। हमार मूड एकदम से डिस्टर्ब ना करा। अब यही इतने में तहार भलमनसी है बूढ़ा, एकदम से डिस्टर्ब ना करा, नहीं तब तुका हम टेल टाले दियब। अब चढ़ के जो कूट दियब ना, जब तू हियाँ से डोलबू करे, पहले तू हियाँ से डोलबू न, तहार अँखिया उलट गए बा ई रसनवा देख के। देखत हो भैया बाबू लोग, ए बुढ़िया के हमेशा मानत जानत रही, अपन नाउन ठाकुर समझत रही, आवत रहेन, इनके तेल बुकवा मीजत रहेन, इनके तेल मूड़े पे ठोकत रहेन, इनके जब भाई कौनो दर्द तकलीफ शरीर में पीड़ा होत रही, और हर तिउ त्योहारे इनके रंगना लगावे आवत रहेन। लेकिन आज हमका 1000 रुपया के जरूरत है, हमरे पतोहिया के डिलीवरी है, प्रेगनेंसी है, लेकिन ये हमका नाही दियत है, कहत है हमरे चौरा डलिया अपना जरिया। ऐसन कौनो बात ही नाही ना भैया बाबू, कौनो बात ही नाही ना। चला, ना देती है, ना देती है, जात ही चली जावे, कौनो बात ही नाही ना। ठीक है, अगर वीडियो न नीक लाग होए तो लाइक कर दिया जाए, चैनल पर सब्सक्राइब कर दिया जाए, और वीडियो न शेयर कर दिया जाए। वैसे ही अति अति मत मत मनी वीडियो देते ते टाइम अतना टाटून टमेरी टीवी ते सब्सक्राइब कर दिया जाए। हाँ, जा, जा बूढ़ा, भले तू जाती है भतार काटो, तुसे हमार जीव छोटे, हमार पिंड छोटे है। लेनी जवान हमारी एकदम जैसे मुँह तर कवर डारे बैठे न भैया, तैसे नी बुढ़िया आए कि हमरे जीव का काल होई गए। हैं, झूरो भात जौन है पेटे में न जाए पावे, न भरे पावे जौन है। इतनी तो नहीं बुढ़िया बाय कि हम काव बताई है, जान लिया कि तोहरे सबसे देखत बने, हमसे बतावत न बने। हैं, लेनी, चला भैया, चली खाए वाली जाती है बूढ़ा, पीछा छूट। हैं, जान बची हम लाखों पाए। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिए। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।